हो दर्जी भइया, सनिचरवा का आए रहन हमरे लोग, तू नाई रहो, कहूँ गए रहो का? कै बजे आए रह्यू, हम्मै नाई पाए रह्यू? अब भइया घड़ी वड़ी देखि के नाई चली रहन, अब का बताई दी, कैसे बताई दी कै बजे आए रहन? अरे दिना मा आए रहन। देखो, अइसन है, जब तोहरे तीन जनी आवत हिउ ना, तो हमार जियरा डेरात रहत है। कपड़ा सियाइ लेबू और पैसा देवे के दाईं बहाना मारे लगबू, उधारे सियावे में जात है हमार। कौनो मुनाफा नाई है तोहरे तीनों जनी कपड़ा सिए। अरे काहे अस कहत हो भइया? मने ई बताओ, दुई दाईं सियाइत हो तो एक दाईं एक दई दीत है, और जब तेहरौनी आइत है सियावे तो दोहरौनिया वाला दई दीत है। हे, कब हम कपड़ा सियाएन हो, तहार सियाई नाई दिहन हो? हमरे भर बाकी है जिज्जी, हमही के सुनावत है, 25 रुपया बाकी है, जान परत है 25,000 बाकी है। तो काहे तू झूठ बोलत हो एतना दर्जी कि मने तीनों जनी के तू नाव गन्हवइबो? ये दखिनहा भर कहत ही कि 25 रुपया बाकी है, और जिज्जी कहत ही कि एक दाईं सियाइत है तो नाई दी, जब दोहरौनिया सियावे आइत है तो जौन पिछला बाकी रहत है ओका दई दीत है, ओकरे बाद जब तेहरौनी सियावे आइत है तो दोहरौनिया जौन सियाए रहित है ओकर दई दीत है, आखिर देत नाई ही का? अरे सी दियो भइया, ढेर परेशान ना करो, तब की वान तीनों जनी लौटि गए नाई रहे, अब की है तुहें पायन है कि मने तू मिले मौजूद दादा, और सी दियो, और जौन तहार रुपया पैसा होत है, अब की जब आइब तो जौन पिछला बाकी है उहो दई दियब और यहू के दई दियब, दोनों दई दियब। अरे हमरे गौंवा के सुखे का जानत हो? हाँ, हाँ, काहे नाई जानब सुखे का? उन्हें कौनो लड़की नाई पसंद आवत ही, इतना फेमस है, नाई जानब उन्हें भला? हमरे गौंवे गढ़ी किनारे खो तो नाई जनबे। हाँ तो भइया, वनही के बियाह है, यही मारा हमरे लोग कहन कि चली तोहरे लगा दई देब कपड़ा, तू तनी नीक सिया लो बेलौजिया ओलौजिया। अरे ये जौन बिचवा में खड़ी ही, वो तो सिला सिलावा बेलाउज ला ही, ओका काव करे खो हो? हे दर्जी, तमीज से बोले हो, वो ना कहे तहार मेहरारू नाई होई, हो हो करत हो। ई तोहरे सियल हो, भुलाई गयो, चश्मा लगावे के परी का तुहैं? तू डोरी लगाए दिहे रहो, डोरी डार ब्लाउज पहिनी थे तो हमरे मर्दे मेहरारू में झगड़ा होइ जात है। पीछे हाथ पहुँचते नाई है, डोरी कैसे बान्ही? तो काहे मर्दे मेहरारू में झगड़ा होइ जात है डोरी बान्हे में? अरे तुहैं का बताई कैसे झगड़ा होइ जात है, जब नाई हाथ पहुँचत तो कह दीत है, "हे तनी बान्ह दियो हो", बस लड़े लागत है कि हम इहे रह गए तहार डोरी बान्ही ब्लाउजी का। तू बान्ह दियत होबो अपने मेहरारू के, सभे नाई वैसा मर्द पा है कि बान्ह दिए। तू बान्हत होबो अपने मेहरारू के डोरी, तब्बे तो डोरी लगाई दिए हो। तू जाए ब्लाउज सिए हो दर्जी, कुल में डोरी लगाई देत हो। और इसिए लागत है अब की डोरी वोरी काट दियो, जाने हो हमरे ब्लाउज में फिर डोरी ना लगायो, तू बवाल करे कत्ती घरे बवाल ठनी जात है हमरे। हे हाँ, हमहू होसाई गएन ललका जिज्जी, ये हमरे ई दुई ब्लाउजी में पीछे हुक लगाई दिहे हैं। अब हमार हाथ पहुँचबे नाई करत, हम पीछे कैसे हुक बंद करी? और एक दिन कहेन अपने मर्दू से कि हुका बंद कई दियो, तो वनहू लड़े लागे कि हम काम देखी कि तोहरे ब्लाउजी के हुक बंद करे आई हो। जब कहूँ शादी बियाह परे या गाँव गढ़ी में कथा वार्ता विजय आवे जाए लागो, अब पीछे हाथ पहुँचबे नाई करत, कैसे हुक बंद करी? और उन्हें फोन कइके कहे लागी था, "हुका बंद कइ दो", कहल मने बौरान हिउ, काम छोड़ के आई तोहरे ब्लाउजी को हुक बंद करी, आगे बटन नाई लगवाए पौतिउ, और हमरे ब्लाउजी में काहे हुक लगाए रहे हो पीछे? अरे आजकल का फैशन हुआ कि पीछे हुक लगाओ तो लगाई दिहे रहन। अनाही दर्जी बाऊ, तू तो हमार कपड़ा बड़ा फिट सियत हौ, इन्हीं लोग का गड़बड़ाई देत हौ कान कैसे। यही मारा हम 25 रुपयवा नाई देवे आवत रहन तुहैं, मने तू पीछे हुक लगाई दिहे होई तो कहो, और ब्लाउजियन में नाई लगाओ, दुइये चौपट की हो। और ई जौन हम अपने हथवा में ब्लाउजिया लिहे है, एका दे दिहो, तहार मेहरारू पहिन डरिहैं, हमार दूसर कपड़ा लइके सी दिहो, बताई देत है, एका हम नाई पहिनब। ए, जब कौनो फैशन चलत है तो वही हिसाब से सी जात है, तब तो नाई मना करे रहू कि ना सियो। कहू हमहू का आजकल के फैशन मा सी दियो ब्लाउज पहिनबे, तो सी दिहे रहन। अब का हमार दोष दियत हू कि अपने मेहरारू दे दो पहिन डारे? ऐसे तू करबू तो पूरा गौंवा ऐसे करी, तनिको गड़बड़ाई तो लाग दिहे तहार मेहरारू पहिन डारे। लाओ तहार ब्लाउज का डोरी काट दियब, डोरी फिट होइ जाई, और लइ जायो आपन। और तू तो 25 रुपया लइका आयो, तब तहार सियक शुरू लगाई, नाई से परा रही। ये गड्डी वतना कपड़ा लाहू, काव सियबू, काव काव है हमें? अरे तीन ठो हमार साया है सी दिहो, और हमरे सोलनिया के बप्पा के पटरी हवादार जंघिया सी दिहो, जंघिया के कपड़ा दुई जंघिया सियो जानियो, और एक ठो पैंटी के कपड़ा वन किया है, पैंटी के कपड़वा सियो, जौन बची ओकर झोरा सी दिहो एक ठो। हो बताओ, मने पैंटी का कपड़ा भरे कटाए होबू, और हमें हम झोरा कहाँ से सी दियब? तो हमरे तीनों सायवा में से जब कपड़वा बची तो वही का झोरा सी दिहो जाने, लेकिन झोरा सियो एक ठो। अरे मने हम चकती लगाए लगाए सी दियब का? कपड़ा पेटीकोटे का या पैंटी का वतने कटावत होबू जतने क बनी जाए, और हम चकती लगाए लगाए सी के तुहें दई दियब का झोरा? तोहरे मेहरारू लोग बड़ी बवाली होत हियो। अगर मेहरारू आई तो उनके बड़ी लालिच होत है। बहुत जनी आवत ही तो कहत ही, "एक ठो दस्ती सी दिहो।" अब बताओ, हिसाब भर कपड़ा रहत है, कहाँ से दस्ती सी के दई दी? अब तू आयु तो कहत ही झोरा सी दियो। तो झोरवे सियाई लियो ना 8-10 ठू। लाओ वही के झोरा सी दिया भाई। अरे भैया, बवाल ना करो, बढ़ी बढ़ी तो सी दिहो बाऊ, चकतिये लगा के एक झोरा सी दिहो, का करे खाए? नाही हो दर्जी, चकती वकती लगा के ना झोरा सियो, कहाँ लइके जा चार मनई हँसिहैं। सीधी सी बात बाऊ, जाओ कहूँ और सियाई लियो, ई झोरा झंडी नाई वहमें होय पाई वतने कपड़म। हे तोहरे दुलहिन नाई हो भैया, देखात नाई ही। अरे होती तो अब मेहरारू रही, मेहरारू के जवाब देती। हई नाई, मौके से ऐसने टाइम पर आयु सब जनी। गई ही हमरे बिटियावा के सुई लगवा, ओकरे बुखार चढ़ा चौरहवा। हे ललका जीजी हे, अरे दहिजरक पुतई के मुड़वा जैसे कोहड़ा ग्वालक है। कोहड़ा नाई भली भा जैसे गगरी। तुहसे तो पूछबे नाई किहन, तू का सियइबू? आ भैया, हमरे बहुत जोर से शौक लाग है, सभे समीज सलवार पहिने थी हमरे नैहरे, हमरे सखी वखी जब आवत थी अपने घर से, तो हमहू उस झिनकुआ के बप्पा से चोरी एक सेट समीजी सलवारे कपड़ा लइया हई। और भैया नाप साध लिया और बढ़िया सी दिहो। यहाँ नाई पहिने के बदा हुआ था तो जाब अपने नैहरे पहिनब। नैहरे आए आए मटकत ही हमरे गाँव के बिटिया सूट पहिन पहिन देखावत ही कि हम बड़े सुख में हई, बड़े अच्छे घरे बियाहल हई। तो हम कहन दादा हमहू एक ठो सियाई ली, जाब वहीं पहिनब, यहाँ नाई बदा हुआ था तो वहाँ पहिनब। तो तू मोट हियो, तोहरे नाई ठिकाई सूट ऊट ऊपर। अब भैया तू सियो चाहे हम दुइये दिन पहिनी अपने नैहरे, लेकिन पहिनब। आ तू सी दियो दर्जी, का कानून करत हो, तुहे पैसा मिली, आ का मोट पातर निहारत हो? हाँ, तुहे सीएस मतलब तहार मेहरारू हो मोट ही। वो दीजी तो नाई कहत ही तुहे कि तहार मुड़वा कोहड़ा ऐसा है महाभारी, तुहे तो नाई कहत ही, तू तो कही दियो। हे दर्जी, निक के जिज्जी के सूट सियो तो हमहू चोरी सियाइब अपने मर्दे से, हमहू जाब नैहरे पहिनब समीज सलवार। अगर नीक के सी दिहो जिज्जी के समीज सलवार, तो हम दुई ठू सियाइब जुआड़ा, और हमहू जाब नैहरे पहिनब। और हमरे बुढ़ऊ बूढ़ा मरी जइहें तो हम खुले आम पहिने लागब। उन्हीं लोग के डर के मारा नाई अबहीं पहिनी थे ना कहूँ पहिन के निकरित है, और जब मरी जइहें तो पहिने लागब। काहे से अबहीं पहिन लिए तो जरी मरिहें, बोले लगिहें दोनों जने। काहे तो बूढ़ी बूढ़ा के डेरात हियो, अपने पहिने को तो खुले आम पहिनो। अबहीं तो देखावत हियो बड़ी नीक हई, और जब मरी जइहें तब और सास ससुर के नाव बोरबू कि मरी गए तब पहिनत ही, मानो रुअकत रहे। नाही, तू नाई जानत हो दर्जी, अबहीं हमहू बड़ी चालू हई। जोहलिक जियत है देखाइत है कि हम बड़ी नीक पतोह हई, बड़ी संस्कारी हई, देखो नाई पहिनी थे समीज सलवार, और जब मरी जइहें तब पहिन के घूमब। अरे तो पतुआ है ऊ नीक हुअत ही जवन सास ससुर जिए तब्बे सलवार सूट पहिने लागें, और मरे के बाद पहिने तो जानो वह दर हरामिन हुअत ही, बड़ी चुप्पिन हुअत ही। जियत भर देखइहें कि हम बड़ी नीक हई, देखो नाई पहिनी थे साड़ी पहिनी थे, और जब सास ससुर मरी जाए तब सूट पहिने लगिहें। बताओ इतना चाल चलिहें अपने बूढ़ी बूढ़ा से सास ससुर से आए। अरे दम हुआ तो जिए तब्बे पहिनो, तब तो सभे जाने गाँव गढ़ी में कि हाँ देखो सास ससुरन का पहिने दियत हैं तो पहिनत ही। एकर मतलब कि अभी देखावत ही कि बड़ी नीक है, जब मर जइहें तो पहिनबू। हे दर्जी, तोहरे बड़ा कानून आवत है हो। तुहे मने सिए से मतलब है पैसा कमाए से कि तू सबका घर चलाइबो? ऐसे तू बड़की जिज्जी कहत हो मोट ही तोहरे नाई नीक लागी, ऐसे तू दखिनहा का जौने पावत हो तौने कहत हो। बड़े तू ऐसन आदमी हो, तोहरे यहाँ अब नाई आइब कब्बो सियावे। आ होई, अब की चली आवा गए इतने दूरे, अब काव लौटा जाई? दई दियो अब की सी दिया, हमहू ना इनके यहाँ सियाइबे, बड़ा बयम्मर किहिन। हे भैया, हमार समीज सलवरवा नीक के सी दियो, ढील ढाल रहा है, तनिक मोट है, टाइट वाइट ना सियो। अरे तनिक भर मोट नाई हियो, ढेर मोट हियो। और यहाँ से जाओ अब दादा, हमार मूड़ पिरात है, नाई कहूँ अब्बा हमरे मेहररुओ आए परी, तो जोड़ी बड़ा बढ़िया लाग जाई। जतने तीनों जनी बोलत ही, उतने बोलाका वनहू है, तीनों जनी क अब्बा पिछाड़ दी हैं, अब्बा शुरू कई दी हैं पहुँचते वनहू। ई जौन मेर बोलत ही सब है ना, वो बर्दाश्त नाई करिहैं। हे जीजी, अरे भाग चला कर, मेहररुआ सही बड़ी बादर रान आई, अब तो लड़े लागी अब्बा। अच्छा भैया, हाँ, सी दियो नीक का चलित है ना बाबू। और देखियो कह दिहन है कि अब की नाई आई तोहरे यहाँ सियावे तो जान के बगदाए ना दियो कि बिगाड़ दियो धई के। अपने गहकी से बड़ा बढ़िया बोले के चाही, तब गहकी फिर दोबारा आवत है। और चलित है हमरे लोग, नाई सही तहार मेहरारू यहाँ लड़े लगी हैं। हम उन्हें जानित है, एक दाई आए रहन, हमें गेर में लिहे रही हुआ है, बड़े अच्छे सन का हाल जानित है। अरे एक जने जो टेढ़ रहे तो एक जने के सोझ होए के चाही, तोहरे दोनों परानी एक कई मिया रहा हो, ऐसे कैसे गहकी आई हैं? अरे जाओ यहाँ से, हमरे गहकी कोरा नाई है, जाओ, जब सी दिया तो लइका आओ, पैसा ले ले आयो भाई। जाब ना तब का रहब, तोहरे मेहरारू पाले परी है दादा, हम जानी था उनका हाल। और सुनो, देखियो यहाँ ब्लाउज बहरे वस्तारे तू निकल के सियत हो, दुआरे बैठ के तू सियत बाटे और चिरई उरई ना हग गए पाई। एक दाई ऐसे कपड़ा में चिरई हग दिए रही, छोड़ाओ छोड़ाओ जान चला गए। तू काहे बहरे सिया लो मनई? मने घर में तू सिए के चाही, बहरे तू कपड़ा सियत हो और ब्लाउज में दाग परिये रहा, चिरई हग दिए रहल। हाँ, ये बहरवा सिया ला, ऐसे हमरे एक दाईं सयवा में चिरई हग दिए रही, छुटबे नहीं करे पियर पियर उ। ओसतारे बैठ के सिया ला, चाहे चिरई हगे चाहे कुकुर। अरे जाओ, भाग जाओ ना, ये हमरे मेहरारू अउते होइहैं, करकर करकर शुरू होइ जाई, चार मनई गाँव तमाशा देखिहैं। अरे हे जिज्जी, अरे भाग चलो जल्दी। अरे बड़ी बादर राना ही कही तो है, अरे बड़ी लड़ाका ही, बड़ी लड़ाका। चली थे भैया, ओ तहार पैसा लइका बढ़िया सियो सबके। बड़की जिज्जी तो खुश ही कि हमार समीज सलवार सी जाए, कैसो यक्को जबान नाई टेढ़ टपाट बोली दर्जी का है। जब कुछ नाई हमार गड़बड़ाए हैं, को कपड़ा लत्ता तो का बोली झूठ है। जाओ, वो पूरा पैसा लइका आयो, ई नाई कि एक दाईं सियाइ लो तो दोहरे उनी सियावे आओ तब दियो, ई कुल नाई चली अब की, यो तीनों जनी पैसा लइका आयो।